सबेर होइ गवा। झाड़ू हो गया है, का बताई? बहुत सबेर हो गया, छोटे बोले भाई। खुदा नहीं पता है। आओ जाई। वो ये, हाँ, देर हो गए। अरे, जो हो गया। अरे दिव्या, तोहका सबेरे हो, जब देखा तब सोती रहा तू। का बा बाबू? आलू उलू बोए का नहीं? बोए का है बाबू। एक काम करना, हम जाते खचावा खेते, ठीक है? हाँ। अब तू ऐसे कर, अपने भाइयों को जगा देता हूँ। ठीक है। सब कुछ बात है, भले भले दे रहा और सब खाए के पसरा रहा। और उठाना तक तू, अब तो हूँ एकदम निखर हो गया। अरे बाबू, ठंडी आइ गई बा, बहुत जड़ात, का करी? हाँ, हम जाते हैं, ठीक है, खचावे, और तू जल्दी लेके आवा, ठीक है? ठीक है। आलू उलू निकालो का है? हाँ, ठीक है। बाबू, आज सबेरे सबेरे उठाए देते, इनका कौनो काम धंधा ना रहते का? चलत ही सोवे आराम से। दिव्या, एका लड़की के हम देखा जगाए के गए, हम कहे, "भाई बन जगा कर, यहाँ हमारा जो ना खून चूसे लगी है, जो ना चपला कर, नहीं घर घाट होई बिहार।" दिव्या! क्यों रे? का पगली, ई बताओ, हम कहीं गए ना, हम आलू गए खचाए उचाए, सब कुछ तोका कहे बिया नहीं जा रहे, कहे हम जगह फलुआ मारे का, तो कहे तुहन नहीं खाके बनी यहाँ सोवत जा, तुरंत का उठी है? ए, का करी बाबू, बहुत तेज नींद लाग रही। नींद लाग गया तो हम चला जाओ काम में, अपन बोवत जाए, कालो लखत रहे, कालो ना कुछ हो पाए, और अधिको न होए। चला फिर, चला बोआई ली, चला। नहीं जा, बोला पहले उनका, हरुआ का हमारा। चल रही, बोला ली थी। सबको ले जाके आओ। ठीक है। चले, जो तीनों चले, चल, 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 सबको ले जाके आओ। ठीक। चल, बहुत बिगड़ा है। ठीक है, ले आई के आवत है, चला खेतवा में। और आज कुछ बने बिहुजी ना ठीक ना होए, कचालू होते, तात तक खाबू लेके बैठ जाबू। और देही दाना लागत नहीं तनको रोले। चला ठीक है, ले आई के आवत है भैया रे मेरा। जा ले आओ जल्दी। हम चलत ही खेते मा। का भैया, ये तू कसरत करत पड़ा है, हम आलू खेत बोवे का, ठीक है ना? देहिया ना बनाई का, झुरान चला जात ही। तोहार देहिया बनबो ना करे जैसे तू बाटे, ठीक है ना? बाबू हुआँ बिगड़त है, खाए पसर जावे बस। तो का हम ही नहीं का, औरो दुई जने हैं? हाँ, तो चला फिर उन्हों दू जने के बोलावत है, ठीक है? जैसे तोहरे मांस ना चढ़त क्या, हमरो ना चढ़े देबू? हाँ, ना चढ़े देबे। अब बाबू बिगड़त है, बहुत तेज से बिगड़त है। चला। मान कच्ची नींद हराम कर दे, चला। चला, अपना सोवत रही होबू 8 बजे तक का। हाँ, चला। हे भैया, भैया उठ बिया। तनिया ए पहुड़ा है, उठ जा। अबहिन अगर किल्लियावे लगी है, तो हम बचा ना पाऊ। तू चुप रहा। क्या नहीं, बंदा बोल रहे, मार नींद खराब। अरे भैया, काहे मारत? अरे भैया, काहे बिना मारत? नींद खराब कइ दे, सुबेर सुबेर सोवत रहे तो, तब बताओ। बाबू बोलाए, इतना तगड़े बीड़ा का था सबका। का भाई, ऐसे ऐसे करता? भाई क्या करे हुआ? ऐसे ऐसे करत रहे, पूरा हमारा स्कोर में तोड़ दे। और हम भुला गए कितना हम एक्सरसाइज मारे रहे। आलू बोवे का चला, बाबू बोलावत है, ठीक है ना? जा काम कर दे, लगाई का ओकरे बाद हम चलब। सुबेरे सुबेरे मेड़ी चढ़ल बा, तू चला, हम बोवे, ठीक है? चल, दे दे, आके मेड़ी मार दे। शांति से कहा कहीं चला था, नहीं बाबू को मैं पठाई थी हम। मार दे यार एका। चला, चला भैया, ना बाबू ले हुई कुदार। अब वही कुदरिया से तीन चार ठूसा दे दी है, कौनो मतलब है ना है। चला। और चला सुना, उठा। एकर नकचुअनी के आए के बाद ना, जूते पहले सुंघवाया, मतलब धोवाया। सही कहा था, सही कहा। मेला हाँ, चला। कल ना। कल मेला अटेंड का जानता, वैसे नाक चुओ पहुंच जाइए ना, दू थपड़ा मार के लौटा, जा पहले घरे। हाँ, घरे काम कर। चला बाबू, बताई थी, चला। एक ही चल, मुड़ कहाँ जाता है? काम सुना, एका जानता है, कल मेला हबे अटे, हाँ। परसों सुबेरे एका मार के खेद देवा जाए, जाओ मैं पूरा मेला में पहले खेर खाऊं, दो चार रुपये गिरी हुए लेके आओ। और एक एक गोलकवा चुरा लीन जाए। बहुत पैसा की लूट लूट धरे है। ए भैया, तू सबे खेते में पहुंचा, हम बड़के भैया के लिया के आवत है, ठीक है? तुरंते लिया के आओ भैया, तीन पौआ आलू नहु खात है। हाँ, तुरंते लिया के, तू सबे खेते में पहुंचा रहा लेकिन। मेड़े में बैठा रहा। हाँ, मेड़े पे बैठा रहा, चला। चला भैया, वहीं मेड़े पे बैठा जाए। बाटे इतनी रात में, तो आज रहता थे, आज मतलब का पार्टी उल्टी आया हूँ। ए भैया, चला खेते में आलू बोवे का है। आलू बोवे का भाई, इंपॉर्टेंट कॉल चलती है। इंपॉर्टेंट कॉल रखा, पहले बाबू बिगड़ा है, बहुत तेज बिगड़ा है, ठीक है ना? आज मरबो करिहैं एक एक जने का। अरे, अबे थोड़ा मतलब 10 मिनट बात कर ली, तो बाद होते ही चला। तुरंते चला, अबे दू जने बैठा के हुआँ आए ही दोनों भैया, ठीक है? कैसे लगाओ ना दू जने यहाँ तो? कहा था, जब तक के बड़के भैया आए नहीं, तब तक के खेत में उतरब ना, मेड़े बैठा रहबे। अरे, कैसे लगाए ले, अब वहीं हम आवत ही, काहे परेशान हो दिया? तुरंते चला, बाबू बिगड़ा था। हाँ। तुम लगाए ले वो। हाँ, तो हम लगाओ, तू तीन जने मेड़ी चढ़ाऊगा, ठीक है? जने बहुत, हाँ, तीन जने का करियो हम, हाँ। हमारे कहा हम जाते बाबू से बताऊ देबे। ये तो चला, चला, शांति से कहा था। चला होते, चला। चला, साथे चला। चला, चला। आज ये ठीक है ना, आलू यही मून के चला चले हुए, कह दे बाबू सब लगाए दे। आज ऐसे लगा आलू कचरू बनवा खावा जाए। हाँ, वही सही दिमाग है। बड़ा सुरस कही के और का। और कल है मेला, लाई चल के हम कचालू बना के बेचा जाए। और का, चटना काम आए। ओ, तो समझ में ना आया होत ना, नहीं। काम वाम हो जाता, लगावा जाता है। अरे भैया, यह नकचुअनी चाहे जौन करे। ए भैया। सोवै नाही देहे सबका। काम तो लिया चला है, मैं धूप हो जाता है, काम करे मनो लागत। एक काम करा जाए, चला एक आध दुई पाँती लगाए के भाग लीन जाए, बाबू नहीं बमक जाई हो। चलो ठीक है, थोड़ा बहुत लगा लियो, ओकर बाद चल के, मतलब, खाना वाना खाए के ओकरे बाद आवा जाए। ऐसी ज्यादा काम। नकचुअनी को मार जाना है क्या यार? मार दे तो भाई सही होए। हम बाबू से बताऊ देब, हम बताई देते हैं। बाबू से बताई देता हूँ। चलो, चलो, ठीक है, लगाओ जल्दी, एक पाँती लगाओ, ओकर बाद चला जाए, ठीक है? तो हल भौसर भतर का करता? ए, तभी मेरे ससुर सो, सो, अब वो भैया, हाँ? अब भाई ससुर जोटे बैठ के क्या भुसुर भुसुर करता है? ए बाबू, कल मेला है ना, उहे कुछ विचार बनावत रहे हैं। मेला है तो मेला भी आना है, आज नहीं है। देखा, पूरा खेत में दुकान लगा देवा जाए। हाँ, छीट दिन, और ससुर तू सबे ही पंचौरा करे, हाँ। तो बिजनेस करवाइए, पैसा वैसा दे, जाए सामान खरीद लाए। कौन बिजनेस करवाइए, हाँ? ओ माँ, जलेबी छनवाओ, जाए हम मिठाई उठाए, उठाए लाए। तो ठीक है, मिठाई नहीं होगा तो का बिजनेस करोगे? हम तो मिठाई ना है, गुड़ मीठा होत ना हुए। तो ठीक है, हम ले जाके संजय के भाई जाते कामे, गुड़ ले, तो आलू बोर आव्या, जौन जौन खाव्या, सबको दो दो चार चार सौ रुपया दे दे, ठीक है? दो चार तुम का होए, वहाँ ससुर गुड़ा कितना महंगा चलत बाटे। कहा थे बाबू? ए, गुड़ कितना? 50-60 रुपया किलो तो है। कम से कम 2,500-3 हजार रुपया चाहिए। चल ठीक है, हम 5000 दे दे, सबको बांट ले। बाबू, बाबू, 500 हम आउक चाहे, हमका नौटंकी चोकरन के पीछे उड़ावे क्या है, वो एक धंधा है यार। ठीक है, ओका मूंगफली का अलग से पैसा दे दे बेटवा, मगर आलू लगी रहा चाहिए तो ठीक है। ठीक है बाबू। हाँ, और दिव्या गोलगप्पा फुल फुल की खवा दे। ये का हम बाबू कुछ न दे, सारा पैसा चोरा चोरा गोल्लक में भर के धरे हैं। अरे छोटवार बहिन याद है। चल लई ले हैं। का बाबू? और आज के बाद एक कहते खाना न बनाए, खाना में बरोबर हम ना चुआ ले रहे। देख ला बाबू, ये ओका जो खानू दवाई ले ले, उसे बतावा। चला हुई नौटंकी के पैसे में जोन ओका हुआ उड़ाउब ना, हाँ। उहे बचाए के का दवाई के का। हाँ, नहीं है। पोछ ले ऐसे। पोछ ना। चल, अब आलू लगाओ। चल ना। आलू लगाओ, अब ध्यान से लगाओ। मेला देखत पैसा अलग से देब, और आलू बोरे में जोन धंधा करबे, उहो देब, ठीक है? ठीक है बाबू, चला। आलू देखा दिव्या? हाँ बाबू। एक बीता पे दो बीता हो चाहिए, ठीक है? एक बीता 8 अंगुल वाला ऐसे धरा करा, इतनी दूर दूर, ठीक है? ठीक है बाबू, नाप नाप रखी का? हाँ, नहीं, वैसे अंदाज ले जाना, एक बीता जैसे एक ही पानी जाए। एक उचर के बेल ना, हाँ, सही ये है, बिना हियाँ ना रखा। अच्छा। बढ़ाया। एक उठा ली फिर। हाँ, एक उठा लिया, एक बिया बड़को हियाँ धइ दिया, हियाँ धइ दिया, एक बिया हियाँ धइ दिया। इतना पानी चला जाए। अच्छा, ठीक है, ऐसे रखे। पीछे वाला। पीछे वाला। हाँ, ये रख। ले रख दे। बस। जैसे ही छोट के आए ना, वैसे लगे लगे रखबो। चल, धरवा, धरवा, जल्दी, जल्दी। अंगुरिया असल में छोट गया है, बेटा, छोट ना। सीख ले, उघो। बड़के भैया, फरुआ चलावा। पैसा तो ले ले उधर से। फटाफट धरा जा। हाँ, हाँ, बाबू। चले रहा। चला। दूर हटिया, दूर जा, दूर जा। दूर हटिया बाबू। हाँ, इधर आ। हाँ, दूर जी। जौन बिना मरा हो, ओका अलग कर। आलू ये खत्म हो गया क्या बाबू, जल्दी। आलू तो दूसर लग गया ना। कहा तही अब की ट्रैक्टरवा फौजी वाला रहन कि अनुराग वाला रहा? अनुराग वाला रहा, मगर तू बेटवा जल्दी जल्दी करा। ए बाबू, इनका कह दे काम करे नहीं, एको रुपया इनका देहा जिन, बताई देत ही। अरे रो धर नकचुआनी जल्दी जल्दी। तो का वाला लड़ाई उड़ाई होती है? हे भैया, ये दोनों भैया हमका बहुत मारे नहीं, मेरा झगड़ा होत रही है। जाने भैया, हाँ। ई बाबू चट्टा लहवाए के हमका चार पांच मुक्का मरवाए से, तो भैया गुस्साई गए बटो। अरे जा दे, इतनी नकचुआनी यहाँ भाई, खाना उना बनाए, कहाँ मिले अपने सब, कहीं बताओ। भैया, बतावा, बतावा, के के कमी है, बाबू से मरवाए के? कमी है, सब ही कमी। खाना वाना ना बना के दे, कभी हम अपने हाथे बनाउबे खाबे? बनउबे कि नहीं? बनउबे। जब मरबे तब ना बनाए ना। एक काम कर, तू जा खाना बनाओ, ठीक है? ठीक है। जा। नाक न चुआए खाना में, ठीक बा? ऐसे चुआए रहे अगले हाथ धो लो, ठीक है? ओकरे बाद बनाओ। ठीक है। निकुरी उकुरी छिनिक लिहू। और हाथ धो लो, तबे बनाओ, जा। चला। एक काम कर, बाबू चला गया काम में। अपने घर में पागल लागल, पता नहीं कहाँ से। ए, बाबू चला गए, अब चली, वहाँ कतौ रमझल्ला करा जाए, अब तो बाबू गए, समझा कहीं। टंकी, टंकी पैसा वैसा उड़ाओगे ना? और का, हम तो बताए ही बाबू। तैयारी करा जाए। देखा, तू सुबह कहा कि वहाँ बिजनेस करे क्या? हम कहे बाबू समझ ना पाए, मोटा दिमाग के लागत। बाबू कहे हुआ, बाबू नौटंकी जोकरन के उड़ौबे, कहन, "हाँ बेटवा, धंधा सही सोची, आप 500 देब तो का।" चला, चलिए। चला।